प्रणाम पंडित जी। आशीर्वाद बच्चा, आशीर्वाद। और बच्चा, कैसे चला? का बताई पंडित जी, हम बहुत परेशान है। केथा से बच्चा? सुई दवाई से हम बहुत परेशान होइ गए है। का होत बा? कतौ हम बीमार रहब, कतौ मेहरारू बीमार रहे, कतौ लड़िकन बीमार होइ जाई, फिर गोरू बछरू बीमार होइ जाई। जान ल, हम सुई दवाई करावत करावत एकदम उबियाइ गए है। बहुत तकलीफ है। बहुत, बाटे। बहुत। कुछ ले आई है बच्चा, दिखावे बदे? चाउर लिया रहे पंडित जी। लावा देखी। बच्चा, बहुत बड़ा गलत किहे हा तू। का गलत किहे है पंडित जी? बच्चा, तू अपने भाई का हक खाए हा। अरे नाही पंडित जी, भाई का हम कैसे खाए लेबै? तू भाई का हक खाए हा, तबे दुखी है। नाही पंडित जी, फिर से देखे, हम भाई का अधिकार अरे फिर से का, तू और कतौ दिखाइल बच्चा, इहे बतावत, जहाँ जाबा इहे बताई। बात तो सही है। हम भाई का हक तो नाही खाए बाटी पंडित जी, लेकिन बाबू हमरे साथे रहन तो कुल जगह भूमि अपने नाम कराए रहे उनसे। मतलब तोरे बाबू साथे रहन, उनका लिया जाए तू बहकाए के लिखाए लिहे, बतावत बे, खियाए पियाए के बहकाए के लिखाए लिहे। हाँ, सही है? हाँ, सही है पंडित जी। और तोहरे बाबू अब कौनी ओर हन? भैया के लगे हन। कैसे भैया के लगे चला गए जब तू लिखाए लिहे तो? हम ही निकाल दे रहे। जा, मैं कुछ मिले उले ना, भागा ऐसे। मतलब बाप को भुइयों लिखाए लिहे, ओकर बाद निकारे दिहे। तो बाबू वाले तोहरे भाई वो खींचा ना रहा है? ये बड़ी अच्छी बात कही आप। रहा तो पंडित जी, हमरे लगे रहन तो हम लिखाए लिहे रहे। ना, तोहरे बाबू का तोहे खाली पैदा के रहे, तोहरे भाई वो ना है। ओकर हक ना बनत रहा। रहा पंडित जी। रहा तब का करे तू लिखाए लिहे? इतना घनघोर अपराध किहे बच्चा ने। अब बतावा, लिखाए के बाद बाप के खेदी दिहे। बात तो सही है। तब कैसे सही हो? कैसे सुखी रहबे? ये बड़ी अच्छी बात कही आप। कैसे सही होए पंडित जी, ओका बतावा। सही होए के एक्कै रास्ता बा, तू अपने बाप से, अपने भाई से माफी मांगा और ले जाए के भाई के अपने भूमि वापस करा। केहू लेके ना जात बच्चा, जे आए बाटे यहीं करत खात यहीं चला जात है। बात तो सही है। आज तक केहू है धरती माता के लेके ना गए। ये बड़ी अच्छी बात कही आप। ठीक है पंडित जी, हम जात ही माफी मांगब, और कौनो दूसर रास्ता ना आइबे? एहमे दूसर रास्ता बनी ना सकत। बात तो सही है। ठीक है पंडित जी, हम जात ही अपने भाई से, बाबू से माफी मांगब। हाँ, जा, एकदम सुखी हुई जाबा बच्चा। बिहान से तोहार दिन लौटे लागे, और ऐसे रहबा तो जौन खेतवो बरिये लिखाए है, कुल तू बेच डरबे धीरे धीरे, और तब उन भले रहबे। का बताई पंडित जी, हम तो धने के चक्कर में एकदम जान ला आन्हर होइ गए। लालच बहुत गड़बड़ भई है, जाने? ठीक है पंडित जी, हम जाते हैं तुरंत, जहाँ बहुत बड़ी गलती ले ये का, कतौ साफ जगह फेंक दिए, चिरई उरई चुन लेइहैं, जा तू सुखमय होइ जाबे। ठीक पंडित, चलते। जा तू जा। बाबू, हे बाबू। का रे, का गोड़ धरे है तैं? अरे बाबू, हमका माफ कर, बहुत गलती होइ गई। का रे, जवन कुल राख तोरे नाव से लिख दे, अब का ये गोड़ धरे तैं आई है? अरे बाबू, हमका माफ कर दे, हमका कुछ ना चाहिए। अब का बचा बा? का चाहिए, का बचा बा? हाँ? हम कुछ लेब ना बाबू, जौन दे या कुल ले दे दे भैया। हमका कुछ ना चाहिए, हमका माफ कर दे। केथा बिदा माफ कर दे, बताओ बे? हाँ, केथा बिदा माफ करी? हम बहुत गलती किए बाटी तोहार भुइँ लिखाई के, ओका हम वापिस करब बाबू। माफी मांगे खोज जे पहुई बड़के भैया से मांग, जेकर हक तैं लिखाई ले, समझे? जे उन्हें से माफी मांग। कहाँ बाटन भैया? उई सरियम बाटन जे। भैया। का चिंटू? अरे भैया, हमका माफ कर दे। बहुत बड़ी गलती हो गई हमसे। गलती की है भाई, ये तो छोट भाई है, लेहे रहता है, हम सुखी रहब वैसे। छोट भाई अगर सुखी बे, बड़ा भाई अपने ही सुखी रहत भाई ये। नहीं भाई, भाई ये। नहीं भैया, हमका कुछ ना चाहिए, हम कुल दे देबे। कौन तकलीफ ये तोका बताओ, हम ओका पूरा करे। भैया, हम बहुत परेशान हैं। रो जिन, करेजवा फाट गया, रोवत है। अरे भैया, हमका माफ कर दे। काहे रोवा जिन, केथा बदे माफी मांगत है? कुछ ना चाहिए, हम सबका साथे रख ले अपने बस। केथा बदे माफी ये मांगत है? बाबू, हम बहुत गलती के, माँ का एक लिखवा ले रहे भैया, हमका ना चाहिए। अरे भैया, जाए तै छोट भाई है, लेहे रहू, हम सुखी रहा वैसे हो। नहीं भैया, हमका कुछ ना चाहिए, हम तोहार कुल वापिस कर देब, हमका माफ कर दे। ठीक बा, माफ बाटे भैया, तै लेहे रहू तब माफ बाटे तै। नहीं भैया, हमको कुछ नहीं चाहिए, हमका अपने साथे कैले रखे। तू हमरे साथे रहा भैया, वहाँ से। साथे हम कमाब जवन खाब तवन खियाइब। एक ही साथे कमाब खाब भैया, हमका साथे रखा। ठीक बाटे, रहा तू साथे। चला बाबू के लगे। बाबू, माफ कर दे का। जा तू ही माफ करा, ई माफ करे ला काम ही नहीं के बा। अरे नाही बाबू, नादानी में रहा, छोट रहा, ना समझ पाएस, नादानी में गलत काम कर देस। अब माफी मांगा तो कुल समझ गए बाबू। तू ना जानता ही सार बहुत चालाक बा, ई गिलगिटान है, फिर कौनो जुगाड़ माई होए, समझा? नहीं बाबू, सबेरे भुलवान अगर संझल घरे आ गया तो ओका भुलवान ना कह जात बाबू, वो कुल समझ गए बा। हमार माफ करे के रच्चो मन ही नहीं कहता है, ये अपने घर से हमको ठेल के निकाल दे, तोरा समझ में बात नहीं आवता। ठेल के निकाल दे तब ओकर नासमझी रही, अब वो समझ गए बाबू। भाई बाबू गोड़ धर, माफी मांग। हमका माफ कर बाबू, हम गलती न करे। जा उठा, माफ कर दे, खड़ा हो। छोट रहा, गलती कर दे, माफ कर दिए। देखा बचवा, दोनों भाई मिल मिला के रहा, अगर मिल मिला के रहबे तब ही आगे बढ़बे, समझा? समय बहुत खराब चलता है। तू अपने चतुर चालाक में रहबे, अपने चालाक में कुछ बने वाला नहीं है, बिगड़े छोड़ा है, समझा? ठीक बाबू, अब कुल समझ गए बा, बिगड़ा जिन बाबू। चल भैया।